अरे राम राम, अरे माई रे, अरे दादा हो बाप, अब नाहीं बचबा। अरे दादा हो, अरे रमवा उठाई लियो। अरे दादा हो। चुप रहती बूढ़ा तो बहुत नीक रहत, हाँ, नहीं तो दादा माई है ना यही है कामे। हाँ, जब तक जवानी रही, जांगर रहा, रुपया रहा, पैसा रहा, जेवर रहा, गहना रहा, तब तक दुनिया तोहर गाहक रहा। अरे बड़ी जनी और छोटी जनी का तू एकदम पूजे रही, पूजे। हम तो देखे नहीं चाहती रही, चाहती रही कब यहाँ से हमरे अखिया से नजरिया से दूरे चली जाए, लेकिन हमरे मर्दा ऐस रहा कि रह गए, नहीं तो तू तो चाहते रही कि चली जाए। हमारे रहिया पर जात रहा तो तू बराई दियती रही बूढ़ा, हमारे रहिया पर जात रहा तो तू बराई दियती रही, कम नहीं किए रही हमरे संगरिया। लेकिन आज जेका तू बिटियावा मानत रही, तेही तुम्हें छोड़ी के चला गए, चला गए विदेश। हाँ, अब यही हमरे जेका तू जरत रही देखी के, तेही कामे आए तोहरे, समझियो? तू ही हमें देखे जरत रही बूढ़ा, तू ही, कहूँ दूसर मनई नाई। दोनों जनी सिखावती रही, पढ़ावती रही, तउन तू पढ़ती रहो। सारा रुपया पैसा जेवर गहना जब तक रहा तोहरे लगे, तब तक तू खियायु पियायु, ओकरे बाद जैसे तोहर खतम भय, तैसे लात मारी के चल दिही दोनों जनी। अरे हमारे मझिलकी पतोहिया, अरे हमारे मझिलकी पतोहिया, माफ कइ दे दादा। अरे बाप रे बाप, बड़ा पीरा बा बच्चा देहिया में। अब आज से तू हमार पतोह नाई, हमारे बिटिया हो दादा, हमारे बिटिया हो। अब जही हमार करी, जही हमार लेई। अरे मोर मैया रे मैया, अब का करी दादा, हम नाई जानत रहेन, हम नाई जानत रहेन दादा कि हमरे करेजवा महली के हमसे ऐसन ऐसन बतिया कहवावत हैं। बदिया में हमरे संगरिया इतना बड़ा धोखा करी हैं, हमरे संगरिया गद्दारी कई दिही दादा। अरे बाप रे बाप, अरे छोटकऊ किही, अरे बड़कऊ किही, अरे बड़कऊ करती तो करती, छोटकऊ कई दिही दादा। हम नाई जानत रहेन, जेका हम बिटिया के लेखिन मानत रहेन, जही हमरे छोड़ के हम बिच धरवन चला गए दादा। सारा जेवरिया हमारे लई लिही, सारा धना हमारे लई लिही, सारा रुपयवा हमारे लई लिही। अरे बाप रे बाप, आ जब हमरे देहिया में जांगर नाई है, तो केउ नाई हमरे किनारे लागी, सब छोड़ छोड़ चली गई हमारे बच्चा। तू ही हमारे पूत हो, तू ही हमारे बिटिया हो दादा, तू हमार पतोह नाई हो, हम नाई जानत रहेन, हमसे गलती होई गए बच्चा, माफ कई दियो। तुहू कम्मे नाई रहू बूढ़ा, का तोहरे बुद्धि नाई रहा, तू आने सिखावे में चलती रही। अरे गन्ना का पैसा, गल्ला का पैसा, अउ बाहरे का जौन कमाए के मरदे दिए तवन पैसा, सारा जेवर गहना फुसलाए फुसलाए जब लई लिही, और जब सब कुछ खतम होई गए, सब कुछ खतम होई गए, तब छोड़ के चली गई। अरे बूढ़ा, तू जैसे किहू तैसे केउ ना किहिस। अच्छा चलो, चुप हो, मुँह बंद करो, चिल्लाओ ना ज्यादा। हाँ, गौवा टोलवा के ना देखाओ। चलो, चलो, एक रोटी खाई लियो, बनाई के खाना, अब फट से चलो, सुई दवाई करवा के लेके आइत बाटे। अब तो हमरे मुड़वा परले बाटू, तो करवाइब काहे नाई? अरे, जब करवावे के रहा, और जब सेवा सत्कार करवावे के रहा, तब हमें नाई मानी जानी है, तब बहुत कूद दे रही बूढ़ा, तू कम्मे नाई रही। काहे अपने बिटियवन के लगा नाई फोनवा कियो, चंपा बसंती के लगा? बिटियवन के लइके तू बहुत बहाती रहू, बिटिया जौन कहे उतने करत रहू। अरे, वह छोटकी भौजी और बड़की भौजी खाली उनके रही, बाकी हम तुहू हमें जरत रही देखी के, अब वनहु भतार काटो लोग देखी के जरती रही, तो उन्हें बोलाए नाई लेती, जे तुम्हें बहुत ज्यादा मोहात रहा, जेका तू पैदा किहे रही। अरे रमवा हो रमवा, किहे रहेन बचवा फोनवा, फोनवा किहे रहेन, कहत है हम्मे नाई फुर्सत है अम्मा, हम्मे नाई टैमिया है, हमरे लाही कटत बा, हमरे गेहूं तैयार बा। अरे मोर मैया रे मैया, दुखा में नाई केहू पूछत है, दुखा में नाई केहू पूछत है दादा। हमार नाई जानकरिया रहा कि हमरे संगरिया हमार बिटिया गेम खेलत हैं, वन्हनउ हमार कुल जेवरिया लई लिही। अगर उहे जेवरिया होत आज, आज हमरे लगा सभे बटुरा रहत, आ चार पैसा के मनई होइत। अरे माई रे माई, उहे बेच के आपन दवैया करवाई लेई दादा। लेकिन का करी, कुल फुसलाए फुसलाए लई लिही। अरे मोर मैया रे मैया, हे भगवान, अब हमारे आई गए बा अंतिम घड़ी, हमें उठाई लियो, हमें उठाई लियो भगवान। दिन राती हे भगवान से मनाइत है कि हमार हाथ गोड़ बटुअर लियो, अब नाई जू जांगर रहि गए बा दादा। आहा, अरे बाप, इतना पीरवा से नीक मौतिये सहल बा। आहा। यह लियो बूढ़ा, तू कम्मे नाई रहियो, कम्मे नाई रहियो बूढ़ा। अरे वही बिटियवन का, अरे जब आई जाती रही तो जाए नाई देती रही, दुई बोरा चाउर, दुई बोरा गेहूं, दुई बोरा पिसान, 10 किलो, 5 किलो दाल, नमक, तेल, हरदी, मरचा, ये मोरी मैया रे मैया। मालूम होत रहा कि काव देती हैं, काव पाई गए हैं, त माई माई रहिउ। अब आज तू तोहार बिटिया रही, अब आज कुल खतम होई गए जांगर बल, आ सब जनी झाड़ के निकार दिही। देखियो दुनिया केतना मतलब का यार बाटे, ना केहू केहू बिटिया हुअत है और ना केहू केहू पतुआ हुअत है। जांगर है, बल है, रुपया है, पैसा है, तो सब है, सबका हुअत है। जाने बूढ़ा, अगर अबहियो ना अखिया खुला हुए, तो अब से सोच विचार के अखिया खोलो, समझियो? ना केहू केहू नाई हुअत है, जेका तू पैदा किहे रहू, 9 महीना लइका कोखिया में ढुआवती रही, ते का लेत रही, ते तुहैं भुलाई गए। तो हम तो पतोह हुआ करी, जेका देखे जरती रहियो। अरे मोर मैया रे मैया, अरे भगवनवा, अरे ददई दैवा, लै चलो दादा, अरे बपई पिरवा नाई सहात है। आहा। अब भाई हमारे जीजी, बूढ़ा बड़ी सीरियस देखाती हैं। हाँ बहिनी, बूढ़ा सीरियस बाटी। अरे जब तड़ी ताबड़ी रहा बूढ़ा के, तब अपन उड़ाई खाई मस्त से घूमी, और अपन अपन पतोहन का दिही लिही, बिटियन का दिही लिही। और आज हथवा में जब नाई बाटे बहिनी कुछ, तब आज हमरे गोड़वारी मुड़वारी लागल हैं। और उहे कही थे बूढ़ा से खाई ले एक कवर, आ चलो सुई दवाई करवा लाई। अब तो जौन होई के रहा जौन होई गए। बूढ़ा सारा जर जेवर धन धरम कुल दई दिही अपने बिटियन करे और अपने पतोहन का। हमें तो बूढ़ा जनता है बहिनी दखिनहा, केतना देखे जरती रही बूढ़ा, हमारे रहिया बगलियाए देती रही बहिनी हमार रहिया। आज हमही कामे आई थे, हमही आज कहत यही तू हमार पतोह हो नहीं, हमार बिटिया हुआ। आज हम उनका बिटिया होई गएन बहिनी, आज उनका बिटिया बिटिया नाई है, आज उनका जौन दोनों सगल की पतोहिया रही, उ नाई पतोहिया है। आज हम हई बहिनी, आज हमही इनके बिलगाइत बाटे, आज हमही इनके कामे आइत बाटे, बहाई चल तो दिही, जेकरे बतना शान गुमान किहे रही, छोड़ के चल तो दिही बीच मझधार में। आज करती तब जानित कि हाँ पतोहिया पतोहिया जौन करती रही। का करबो हमारे जीजी, जवन परल बाटे तवन तो करही परी हमारे जीजी, नाई लई जाबो दर दवाई करावे त दुनिया में हंसी थूकी हमारे जीजी। का रे कहत नाई है पुरने में खिसवा, अरे बहतुआ पानी बह जइहैं, फिर बनिया पानी रह जइहैं हमारे जीजी। संतोख करो, संतोख के डारी मेवा फरत है हमारे जीजी। तुमसे काहे कहत रहे संतोख करो, कहियो उहे बूढ़ा तोहार होई जइहैं। तो देखो हमारे जीजी, संतोख किहू तब आज बूढ़ा का पाई गयू, पाई गयू हमारे जीजी, का करबो? अरे बहिरा काकी, तबियतवा नाई आराम बाटे। उठो बहिरा काकी, उठो, एक कवर खाई ले जाओ। बड़की जीजी जा नहीं सुइया दवाइया करवाई लो हमारे काकी हो। अरे हमारे बहिनी दखिनहा, मौतिया होई जाता तो बहुत नीक रहा। अरे मोर मैया रे, बहुत पीरा बाटे हमारे बहिनी, सबके छुट्टी मिल जात, केहू के ऊपर बोझ बन के नाई रहित हमारे बहिनी, लेकिन भगवनवा हमारे मौतिया नाई हुअत बा। दिना रतिया भगवान से इहे मनाइत है कि हमारे मौतिया होई जाए हमारे बहिनी, लेकिन कान कहाँ भगवान सूतत हैं। अरे मोर मैया रे, आहा, अरे बाप रे। करबो बहिरा काकी, जौन नसीबिया में लिखा बाटे, उ कहाँ जाई हो? टले वाला टली नाई हमारे काकी हो, का करबो? अरे जहिया मौतिया आई जाई, जहिया अपने मरी जाबो चट्टे पट्ट में, मनाए दनाए से कुछ नाई होत। यही से तो दुनिया मनई हारल बाटे खाली भगवान के अपने वथुआ से, कि अपने मनाए दनाए कुछ नाई हुअत है। जौन भगवान करत है हमारे काकी, उहे हुअत है। अरे बहिनी, कुछ नाई, कुछ नाई हमारे बहिनी, उहे कुल हुए जौन हमरे संघरिया तपी रही, और कुछ नाई हुए। उहे कुल हुए, और कहाँ जाई, कम तपी रही, कम नाई तपी रही। अरे बिटियावा का देखती रही, बोरा का बोरा धान, गेहूं, चाउर, पिसान। अरे हमार बहिनी, यहाँ तक हमारे बूढ़ा मटिया खोद के देती रही, मटिया। अरे इनके चलत तो घरो लिख देती, घर। अरे नाई जानू बहिनी, आज ही किहे रही बूढ़ा हमार, हम ही चूल्हा लगा बनावत रहन खानवा कि आओ बिटिया हम्मे दिया खिजाओ। अरे चमियली, चमियला जौन है, चंपा, बसंती, चमियली का सबके फोनवा किहे रही। तब बसंती के भतार काव कहत है हमार बहिनी, अरे का 1 बीघा लिख दिया है? अब बसंती कहत है, अरे अम्मा 2-4 बीघा लिख तो आई, भतार काटो, जाओ तोहार कुल सर्व सत्यानाश हुए। अबहीं मौत के मुँह मा कबर डारे हैं, गोड़ डारे हैं, ओहो मौतिन जाती हैं, बोलावत ही कि आओ देखी जा, कहती हैं, मैं 1 बीघा जमीन खेत बारी लिख दिया बा। अबहीं ले ले गई इतना कुल, अबहीं उनका अभाव नाई बा, भतार काटो का जाए, उनका जाता पाता उल्टी जाए। हटाओ जीजी, उनके बात ना रखाओ, मैं तो शुरुआ से दली दनी ललचही रही। अरे कितना चोट्टी रही, साग मुरई केहू बेथुआ खेते में नाई बचत रहा, गोभी कौनो तिरी नाई बचत रहा हमारे जीजी। हम तो बहुत कचाई जाई उनसे, ये कही कहिया इनका पाटा उल्टी जाई अपने भतारे की है, जो कचाई जात रहा जीजी, साग मुरई बोई दियो खेते में तो बचत नाई रहा।